तोर महतारी तोका काव काव सिखाए। सुनीला के साथ हो जे हमके सताइबा, जे चल जाइब नैहरवा बेलना हाथे से हिलाइबा, जे चल जाइब नैहरवा बेलना हाथे से हिलाइबा। तो जब से हमरे चला गएन ना, रचके मन लागत नाई ना। घरे रहन केतनउ नाई, रचके चार बात बतियात रहे, सन मटक्की होत रहा। और जब से चला गएन हमार मनई नाई लागत या। अब बतावा, इतना कुल खेते के पेड़ मरचा रहा, कहा लइ चला बनतई लगाई देबई। और झगड़ा किहन, कही चला गएन, लगवबो नाई किहन। एका उपार के अंतई कतऊ लगाई देई पेड़वा। का हो भौजी, का करत हऊ? का बिट्टी? का करत हऊ? का करी, अब इहे पेड़वा सोचत रहे ना, उपार के अंतई लगाई दी, बहुत बड़ा सेवा उवा करत हऊ। तो का भा? अरे सेवा करबू तबई मेवा पउबू। अगर ये सेवा करे तू अपने आदमी के साथे तो भैया ना जाते रुहा इतना दूरी कमाए। एका के बताई देहेस? मतलब बिट्टी तहार बतिया हम कुछ समझ नाई पावत है। अगर जैसे एकर इतना सेवा करत हऊ, हाँ। अगर हमरे भैया के इतना सेवा करे होतू, तब तोका छोड़ के थोड़ी न जाते, तब तोका घर बैठे बैठे मेवा मिश्री मिलत। अरे राम रे, फुटकुनी भरे बाऊ, गजब तू बात बोलत हऊ बिट्टी। वही तो बात पर सही बोला, मिर्ची ना लागे के चाहे। हाँ, तो तड़का लगावे आवत हू का? नहीं, हम तड़का लगावे ना, ये सोचत है। और तब अपने लड़कियनों के ऐसे सेवा करा करे। अरे तो का हमें लड़कियन के तोहार माई बाप आवत हन करे का, हम नाई करीत? अरे वही एक ही कपड़ा 2 दिन पहिरा तो ना अच्छा लागे ना। अबहें ज्यादा जिन बोला, कहिया हमार लड़किया के कपड़ा 2 दिन पहिने रहें, तोहसे निक निक हमार लड़किया पहिनत हैं। वैसन तू का पहिने होबू, तोहार माई बाप का देहेन? अच्छा भौजी, अपने लड़के कितना सेवा करथू, कौनो नुकुर यहाँ तक चुग रहत, कौनो ऐसे ऐसे खजुआवत है, ढिलगे उलगे झाड़ देवा कर, नुकुरियो कुरियो पोंछ देवा कर। तो जाए चाट लेवा कर, क्यों खाए हो? झगड़ा मत कर भौजी। आई वो है। और तू कहाँ दुपहरिया में मडरात रहतू, जौन एक लप्पा से पहुँच जातू कोने तरे? अबे भौजी जानथू, हमार पापा ने केला लियाए रहन, केलवा ओलवा खाए हैं। हाँ, हमार मम्मी ने पापा से कहिए, आज साड़ी ले आओ दू ठे, पापा हमार चार ठे ले आवत हैं। हाँ, त का चाची नाई पउतिन, हम नाई पहिनित का? हमरे जैसे साड़ी लहरउआ के पहिने वाला बा? जौन तू है एक अक्खे पहिनत हऊ ना, पतिल पतिल, माँ मम्मी इतनी मोट मोट पहिनत हिन। अरे राम रे, तोहार मम्मी वैसे बटबे किहिन, कुल नैहरे से लियाई लियाई पहिनत हइन, बताइए कि हमार पापा बनवाई दिए हैं। चला छोड़ा, झगड़ा जिन करा। अच्छा पूछत रहे भौजी, खनवा उनवा का बनाए हो आज? त का करबू, हमरे खनवा से तोहसे का मतलब बा? सोचे रहे आज पार्टी कई जाए। पार्टी कई जाए? तोहरे बाप नौकड़ा ले देहन, का पार्टी कई जाए? का करी हम? तू बहनी अबहें इतना बोलत हऊ, तोहार बियाह शादी हो, कैसे अपने ससुरे रहबू? ससुरे में जब ऐश करब की। ऐश करबू? इहे तहार जुबनिया रहे ना, ऐश ना कई पउबू। टिपी टिपी लड़ती हऊ, फुटोरा भैया। सबके अच्छा ज्ञान देक चाहे, अब तू हमें सिखावत हऊ लड़ाई। काऊ हम लड़े का आती है? तोर मम्मी बोल मारती ना, इतना पटर पटर बोलत रहा तू जो। नाही। हमार मम्मी मार देंगे ना, फिर ओकरे बाद हमें अइहे जगइहे, खाना पीना देंगे। उहे चीजिया या जौन महतारी बाप लड़कन के ना, ला रच के लड़किया माई बाप कुछ बोल देही ना, तब माई बाप, "ला भैया खाए ला, बिट्टी खाए ला।" इहे मूड़े चढ़ाई ले ही, भियन हुए भोगिया। कभी ना आए है। सोचत रहे ना, हम भैया के लगे फोनवा लगौतू बतलाई ले। हम के था भी ना रहे कमो हमार। सोचे कि अगर नंबरवा देखो, भैया के नंबरवा दे दे, नहीं तो फोनवे लगा के दे दे, हम बतलाई ले, हमार मम्मी बतलाई ले। कहो बिट्टी। हम जब भैया आए रहन ना, ऐसी बहकाई पूछी। कहो बिट्टी, हाँ? का तोहर अम्मी हमरे तोहरे भैया से बोलत हिन का? हाँ बिट्टी। भैया आवे, हमार मम्मी दू दू कुर्सी लगावे, इतना बड़ा टेबल रख दे, वही पे चाय पानी नाश्ता रख दे, और वो सब खाए पी के हमरे मम्मी बहुत मानत हैं। हाँ, और का देत हैं बिट्टी? मम्मी की साड़ी लिया दे रहन, और 500 रुपया में रहा। और हमार तीन बहिन बिन ने तीन तीन सेट कपड़ा लिया रहन। अच्छा, आप बताई और राखी बन्हाई 100-100 ठे दे रहन। तबे नदी ग्याड़ू कही त खाना खाइल, खाना खाइल। हमरे भैया के मत गरियावा। आठ चले जाऊ, अपने महतारी से कह दू सुधर जाई, न त माई बोन करना गलफरवा धई फाड़ देबई। तबे नदी ग्याड़ू कही खाना खाए, भोई करे रहे, कहाँ हमरे गैस बनाए, हम खाब ना। ए भौजी, ई भोई भोई का होत है? जाऊ अपने महतारी से पूछा भोई भोई का होत है। अब समझ में आए, अच्छा किहे नदी ग्याड़ू झगड़ा कई भगाई दिए घरे से। अब तोहरे महतारी से मिली कौनो दिन तब बताई। हमरे महतारी हमरे आदमी बहकाई लेथिन। बैठाई लेही घरे में चाय पकौड़ी खियावई। ए भौजी, मत भले करू बताई दू बिट्टी, बहुत अच्छा करू आज हमरे लगे आई जाऊ। मम्मी हमें मारे, मत बताऊ हम बताए रहे। तो सही बात है, ते झूठ डरात काहे खाऊ? इहे तो करे जिन सीखू, अगर जवन सही बात रहे ना, ओके मुँहे बोलू, डरा जिन सीखा करे। नहीं, हमरी मम्मी की मत बताऊ, हम बताए है। हाँ, हम तोहर नाम ना बताई। और तोहरे मम्मी झोटी धई कोई खपच खपच मारब। अगर हमरे मम्मी कितना मारबू, हम मिल जाबू में, हम पटके हाँ, चला, अब तोहरे मम्मी से मिलब हम। तो बताई थी हम बाहर खलाऊ के जवन हम। अक्का, अक्का हमरे पीछे दौड़ी आवत है। कनवा नोचत हई, गोड़वा तहन नोचत हई। मान ला मोरे मम्मी के मत बताऊ, हमार मम्मी जेका मारत ही ना, ऐसे धई चमड़िया नोच लेथी। हम तोहर नाम ना बताई, लेकिन हम पूछब। नहीं, बेइज्जती हो जाए, मम्मी चमड़िया नोच लेही ते। तो हमसे का मतलब, तोहर चमड़िया नोच लेही, तोहर मम्मी बाहर खाल हई। अरे हमार ना नोचिए। हाँ? ये जो ललिया लगाए ना, इसे धई नोच लेही, फिर ललियो लगावे ना। अरे तो हमार लतवा के था बिन बा, तोहर मम्मी और तू। अरे भौजी, जाए दे, छोड़ा ई कुल बात के। काहे छोड़ी है? हमरे मेहरारू मन से तुम झगड़ा होता हो, तू कहा था छोड़ा जाए दिया। फोनवा ना लगाऊ। अच्छा चला बैठे, पहले बैठे ही। बड़ी हरामी भी तो। दिमाग के ठंडा रखा करे। हाँ, तू हमार माई हऊ ना, आई हऊ हमें ठंडा रखवावे। करी झगड़ा उगड़ा रहे ने, तो स्प्राइट मंगा के पी लेवा करा बस। स्प्राइट मंगाई पी लेवा करा बस। वो तार मम्मी पियाई पियाई हमरे आदमी बहकाए हैं, तू है आऊ, तू हमें लिच्चर बाजी करे, हमें बतावे आऊ, हाँ? अच्छा, सही से बताओ, झगड़ा भरा तो उसी जो भैया झगड़ा होवा करे ने, बस इक्के गाना गावा करे। ये तोर महतारी तोका काऊ काऊ सिखाए बा बिट्टी? कहा खड़ी होई के नाच के गाय के बताई। खड़ी होई के? हाँ, उ गनवा बताई ने, जब आदमी झगड़ा होए ने, आदमी खुदे सुधर जाए। हाँ? कहा का है? गाय के आई नाच के बतावा ता। सुनीला के साथ हो जे हमके सताई बा, जे चल जाइब नैहरवा बेलना हाथे से हिलाई बा, जे चल जाइब नैहरवा बेलना हाथे से हिलाई बा। तब बतावा, जब अपने रोटी पोए खाए के पड़े तब का करिए, तब तो बोलौबे करिए ना। लेकिन बिट्टी बोलाई तब, लेकिन तोहार अम्मी गलत करत हन कि ना बतावा? हमरे आदमी बहकाई लेत हन, जब उनके मेहरारू बाटे तब काहे तार अम्मी हमरे आदमी से बोलत ही, ना बोले चाहे ना। तू छोट भले हऊ ना, भगवान तोहई हर एक गुण दे। अरे देवर लागत हन, बतलाई लेत हन। देवर लागत हन त ऐसे कैसे? अब हमरे लड़कन के कपड़ा ना लियान, हमें साड़ी ना लियान, और तोहे तोहरे अम्मी के साड़ी हाँ, लेकिन ये सही बात है। गलत करत हन कि नहीं? अच्छा, अब हम एक ही बात तोहसी कहब। का? तू ई सब बात अपने पापा से बतावा करा। तोहर अम्मी ऑटोमेटिक सुधर जाई, केहू कुछ कहे जरूरत ही नहीं है। पापा के बताई, पापा कहिए हमार मेहरारू उल्टा सीधा करता, फिर पापा मार मार मुड़ के सही कर देंगे। हाँ, एकदम सही हो जाई, हरदम हरदम के झगड़ा खत्म हो जाए। तोहर आदमी तोहरे पास, हमरे मम्मी के पापा हमरे पास। हाँ, ये बात बनी ने। हाँ। तू कितनी अच्छी हो, कितनी प्यारी हो, आवा गले लग जाए। चला। जा, लेकिन अपने अम्मी से, जाए हम तो अम्मी से ना पूछे, जब जाए कहू पूछे। केला ओला खाए के बताऊ। ठीक बा। हमरे पास बा। हाँ? हाँ। चला फिर आऊ, कबो मिलू। ठीक बा। चला ठीक बा। चला, अबे झगड़ा खत्म ना? हाँ। अब हमार आदमी सुधर जाई। अपने जब पापा से बताए, तोरे पापा मम्मी मोबाइल छिनाई जाए, तोरे मम्मी कुल तार पापा ले सुनिया, पापा जब घरे में जाथिन ना खाना वाना खाए, फिर मम्मी रसोई में रहथिन, फिर पापा, हम पापा अकेले रहे थे, वहाँ भैया बा, भैया कह दे, भैया जब पानी लिया बा, और तू अपन कहानी गढ़ दे। हाँ। चला, बात बनी रहेगी, कुछ बिगड़बो ना करे। हाँ, तू जा, चला। आऊ फिर कबहूँ। हाँ। ठीक, जैसन हो बताओ।